भैंसिया माता होत है, भैंसिया बाप होत का? बाबू, लागत लिंटर फाट होए। लिंटर फाट। अरे बाबू, हाँ रे। इतनी बड़ी महल। अरे बाप रे। कौनो राजा महाराजा घरे कहाँ है? मेरे सपने को रोने को बहुत, जब मैं बूढ़ा हो जाऊंगी क्या? ए सारे, हाय, हाय, काटते ना सपन देखत है, का देखत है सपन रे? हे बाबू, हाँ? हमरे सपने में ना सपनों के रानी आए रहे। कैसे रे? बाबू, हाँ, हाँ। हम इधर जात रहे, उधर से आवत रहे, चुम्मा ले चले, बस मार दे तुरंत। तो सारे बतावे क्या सपन देखा था कि हाँ, मारा ना? सपन देखा तो हम बताए देबे, हम सपन देखा थे ना। तो बताओ तो हम जान पाए, हम कहीं वैसे न बन बाबू, उसी मार बियाह हो जाए कि ना? कैसे? वही सपना के रानी से। सारे जवाने अबे पूरे तरसत ही तोहार बियाह करे गई। बोला एक दिन तो देखा जाए तो। अरे सपने के रानी कहाँ ओका हेरे जाब हम। खाए का, खाए का, नहीं ना, सपनों के रानी सपन देखा थे छी रा। की कहत है रे? हाँ बाबू। कुछ खाए पिए के बाद हुआ। भूखी के मारा गड़ी झुरात बाबू हमार। देखत है। चल जो ना है, एक आध दो घर मांग लिया जाए, खाए बेर खोई जाए। हाँ बाबू, हमरे चूहवा में पेट डोलत बा एकदम। चूहवा में चूहा। उहै बाबू, उहै। बंड अंड, ये नहीं बोला। बंड ना, अंड बंड बाबू। अंड ये का है? हाँ बाबू। चल। बुढ़ापा के जुबान लड़बड़ा जात है। नहीं रे। हाँ, होई बाबू। चल जवन है टठिया ले ले। हाँ बाबू, हम झोला ले ले। हाँ, हाँ। क्या कहत है? हाँ बाबू। ऐसे डोलत चलवा। टठिया ले ले। हाँ बाबू, ले ले। रुक जा, हम झोलो ले ले। ले ले बाबू, ले ले। हाँ। आवत है, खड़ा रहे। हाँ बाबू। ले ला बाबू। का ले ले? झोलवा बाबू। पहले नाम लेवे कर, मैं पछवारे हो जाए। कहीं ससुर पढ़े लिखे ना, अनपढ़ बोलता हूँ। हाँ, हाँ। हे बाबू, हाँ? की कहत ही? हाँ। तू बुढ़नकिन से मांगा, हम जवानकिन से मांगना। अरे, का मांगी? भीख बाबू, भीख। पहले नाम लेवा कर, ना कि भिखियों दे, मार भगाऊ दे। ओए बाबू, ओए। तो ज्यादा अंड बंड बोलत है ना? नहीं बाबू, जुबान लड़बड़ाई जात है। हाँ, हाँ। ई कहत है? हाँ। ई चप्पलवा सरवा का ले? बाबू, तोका ना पता है? पता हो, पूछे तुम। बाबू हो, हाँ। चप्पलवा लेन घर में लक्ष्मी आवत हिन। लक्ष्मी आवत हिन, लल चार चप्पल ससुर। गोड़े की ना ले भाई। एको हमका दे। अरे, पूरा पहिने। कहते बाबू, हाँ। ई गौना में रोडिया में जाए। मार के मुहना लाल कइ दे। गौना रोडिया में ना जाए। हाँ। रोडिया गौना में जाए ससुर। हाँ, हो एक बाबू। ना पढ़ावत लिखावत रहे, छियरा के घूमत रहे। हाँ, पढ़ावत लिखावत फिर रहे। भाई। बाबू, आदत बनी गई, लक्ष्मी आवे वाली है ना। तोरे नाते सारे काल चारा भाई हैरान रही। का हैरान रहे, हमरे जाते। चल, अगर पानी पिए, चली गई छिया। पानी पिए तो लखत ना, के लखवा ना सके। कैसे लखवा दे? और न छेड़ तुसे घरे में बांधे रहा था, गरीब भाग अपने भतारे से मिले। ये कंड बंड बोलता हूँ। अंड बंड कान बोले। भैंस माता उन सरऊ। भैंस ये माता हो तो भैंसों का बाप होत का? जितना दिमाग जितना लगावा था उतना तो आज भीख ना मांगे के पड़ते। दुनिया लड़के कमात हैं सरऊ जौन है। चल सारे। पढ़त रहे, फीस मांगे तो मार भगावत रहे घरे से। मांगत रहे, फीस मांगत रहे। बोले के सहूरे ना। का बोले सहूरे? सुन, आओ। अब अंड बंड जी बोले। हाँ। ओए, देख घर देखात बा ना। हाँ बाबू, देखात बा। आना रहा का देखात बा? वहाँ अंड बंड जी बोले, चल के भीख मांग लिया जाए। हाँ, हाँ। कुछ खाए पिए के मिल जाए ना। हाँ। खाए पी लिया जाए, तब जौन है जीव जीव हो जाए, तब आगे फिर चले। जवानकी से हम मांगे, बुढ़नकी से तू। ई का हुआ है? बियाह करे चलता है जवानकी बुढ़नकी, भीख मांगे चलता है। ए बाबू, जवानकिन रातिन ना गम्हीर देथिन। हाँ। वो बुढ़नकिन रातिन तनी देबे करथिन। जवानकिन खतवा बड़वार रहत है ना। हाँ, वही न बाबू। बुढ़नकी कांपत रहती है। वही ना, रोज करबे करथिन। सही के, हाँ, चल, हाँ, हाँ, चल, बाबू, चल, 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 चल। ए बा भैया, हे बाबू साहेब। कौन हा बे? साहब, कुछ खाए के दे, बड़ी तेज भूख लाग बा। हाँ, दे जा, हमरे लाग बाटे। कैसे पूछ के बैठे हैं? अरे जा, लड़के आए साहब, कुर्सी पे बैठा भी पूछे पड़े भाई, पोछ, क्या? पोछ, पोछ, भिखारी पोछ आया देते है। साहब, पोछ देते ही। हाँ, बड़ा बड़े बड़े मुख्यमंत्री, प्रधानमंत्री देखा था, नया नया चेयरमैन जब हवा, वो आए बैठ के गवा। गलती हो साहब, गलती। हल्के में लेता का? बाबू हमारे स्टेशन से होते, हम 20 लाख खेते भागे जाए थे। खेते में ना, ट्रेन में। हाँ, ट्रेन में, ट्रेन। ससुर हरे करोड़ों के संपत्ति में जब सोवत हा, त का करे भीख मांगत हा दरे दरे। अरे, तो हमारे सब खानदानी परंपरा है। बाप मांगे, बेटा मंगबे करे। हाँ, हमार राजा पर पाजा। भीखा मांगे गुजरे, हम गुजरता ही है। ना, ना, ना। हाँ, हाँ, बाबू। दाई दे रहे। भीखा ही मांगत तोहर सब जिंदगी खत्म। दाई भाई, हम ना मांगत तो। दाई दे, दाई दे। आप तो दाई देत है, लेकिन दोबारा देखाया जिन। बिहान मेहरारू देवा ऐसे अपने। ना गोरू भैंस खोले वाले आ गए हैं, देखाया जिन। नहीं भाई, माई, जब ना खोले दोबारा एकरे ही ना चलब। हाँ। एकरे माई की। तू एकरे माई खिए जा, हम एकरे मौसी खिए जाओ। जान दे भाई। हाँ, हाँ, तो भैया। का कहा तू सब वहीं के? मने भिखिए जाए भैया। मौसी के लगे जा। नहीं, नहीं, भीख जाए भैया। मौसी के लगे जा। आज तो दे देता ही, दोबारा देखाया जिन। ना करे काम नहीं भैया। हाँ, आज तो दे देता ही। लौट के आया जिन इधर। नहीं लौट। अरे। तू कहाँ जगह लाई ले? अच्छा, अच्छा। हाँ। का कह रहे? का तुझे लाई ले? के का? बिस्कुटवा आया और का? अरे। हे बाबू, हाँ? देखा काका, देह सर बाबू। ए बोहड़िया वाला एक बिस्कुट दे, परेशान दाम फाड़ते ही बाबू। रुक, रुक, फाड़ते ही ना। हाँ। लड़कियां साथ अंड बंड फाड़ देबे। नहीं बाबू, एक्सपीरियंस बनी ने, देख के सीखे तो सी। एकरी मैया का अंड बंड बोलवाए सार जमाना है, इतना परेशान किया, 10 बिस्कुट दूर देब सार नान है। तो खाए, मजा आए ना। बाबू। चल, हम तो और मांगा जाए। जैसे मीठ हाथ बाबू का। हाँ, हाँ, चल, चल। अरे बाबू, हाँ रे। इतनी बड़ी महल। अरे बाप रे। चल, ये क्या? कौनो राजा महाराजा घरे का है? घरे का है ना सारे। घर आया है? हाँ। हाँ, बाबू, सुन, चला, चली के यहाँ सोना चांदी कुछ देन दे, अपना से गरीबी पार हो जाए। सरऊ, सोना चांदी बतावत है। अरे, गम दे दे बताई? बाबू। खूब ढेर ढेर मांगे ना। हाँ, हाँ, बाबू, हाँ, हाँ। के बा हो? अरे मालकिन के बा? हाँ, आवत दाई धमैसा के। अरे अंड बंड बोलत है। अंड बंड का बोलत भीख मिलत ना, संझा होई की जाना है। भीख मांगत रहत, अंड बंड तो है बोलत ही। इस बोले क्या है? ए बाबू, हाँ? या घर केहू देखात ना इन्हें? हाँ, हाँ। हो बोरियो गांठ दे क्या? हाँ बाबू। वहाँ बेइज्जती कराए, साथ डांट के किनारे बिस्कुट दे से यहाँ बैठा है। हम का कराए बेइज्जती, कुछ ना कराए हम। चुप मैं बैठे रहा। हाँ। खड़ा हो गया, वहाँ देबन करो। के बा मालकिन? हाँ, आवत दाई धमैसा के। अरे। भिखिए बाबू। हाँ। सजिन मांगे, हम मांगा। हाँ, हाँ। के बा? आई आवा रच के भूख लाग बहुत तेज, दे दे का। हाँ, हाँ, हाँ। अरे बाबू। हाँ, अरे यार, सरवा। अरे बाबू, तो भिखिए जिंदे इहे चले सतुआ ना। ये तो पेटे के सरऊ जो जुगाड़ ना करे, के चक्कर पर आ। मालकिन का हाथ रहे? हाँ। हाँ, तो घर के नान का? नहीं। दे दे कुछ। का दे दे रे, भगत गाड़ी? अरे भैया, कि कुछ खाए पिए का, काहे बिगड़त हो? का हो? हाँ? तोहर सब एक हाथ गोड़ बा, तब तो सब भीख मांगे निकल जावत है। जेकरे नाराज हुए मांगत का? और का? हमार सब एक परंपरा है। हाँ, हाँ। हमें सब बारी खेत ना आए ने। हाँ, खेत बारी। खेत बारी ना आए ने। हम सब भीख मांग कैसे गुजारा कर लेत है। अरे, पोल जिन खोलन देबन करिए वहाँ। ना देबे? हाँ। दे कुछ मालकिन, आज आई है तो। हाँ, हाँ। काऊ? भिखिया। भीख। अच्छा, ये बताओ बुढ़ऊ। हाँ। तू तो बर्बाद ही होता है, एके अपन लड़का लिया के बर्बाद करत है। हे बाबू, हाँ? इतना फिक्र हमरा साथ चली है तैने। अरे नहीं ते। अच्छा, आज दे दे, अब आज बात कब नहीं? हाँ, हाँ, हाँ। का दे दे? खाए पिए कुछ। अच्छा, आज तो आई हाथ गया, अब आया आज तक बिहान तो नहीं आओ। अब तो ये नहीं आओ। हाँ, हाँ। ठीक है। तोरे मौसी घरे आओ। का कहे बुढ़वा? मैं दूसरे गाँव जाओ। हाँ, दूसरे गाँव में। हाँ, बाबू। हाँ? हमरे ख्याल से लागत है लेंटर फाट होए। अच्छा, इंटर पास। हाँ, इंटर पास। तेरे सामने अनपढ़ नहीं बोले, नहीं जोन देत बने। हाँ, देबन करे। भिखिया बाबू। भिखिया ना दे। बाबू, उनका भैंस जाई क्या है तब से? बैठ जाई, बैठ जाई। ओए बाबू, जब साई मारता या, लागत हमार दोस्त अरे, जल्दी आओ तू, मालकिन। यार में। ए, हाँ बाबू। मैं एक लेके आया था। ठीक बाबू। हमारे ले। हाँ, जवान हमारे ले बाबू। जा। ला। अरे झेलवा भाई के दे हो। भगवान तोहरे बच्चे थे। 1.5 दर्जन। डेढ़। 1.5 दर्जन। 1.5 दर्जन दे। हाँ। का बुढ़वा? अरे, लड़का बच्चा खुशी रहा है। जा। आता आ गया, कबो हमारे दुआरे दिखाया जी। बाबू, तू जा, हम कल लिया जाओ। अब आओ। चल, यहाँ घरे मांगा जाए ना। हाँ। देख, संझा हो गई, अब चलने खाए में हाँ। जुगाड़ हो गई बा। बाबू, हो गई। मजे दे रहे ना। बाबू, तू मक्का पकान दिखा हमका। पक्का मकान। वही बाबू। बोले सौ ना तो अरे। लड़किया। तोहर भिखारी लड़किया है। चल साहब। सुन, आज यहाँ घर चलते हैं ना। हाँ, हाँ। मांग ले, और आज बात तो चला। हाँ, हाँ। आई बाबू, कौआ बिरयानी बनाया। ये का सरऊ? वही बाबू, जो फार्मो मिला थे। चुप रहो, ये बताओ। पंडित जी घर होए तो? होई बाबूजी। के बा मलकिन? हाँ। हाँ। ये भीख हम लेबे। ना, हम। ते चाहे तू कुल ले लेबे। नहीं, दाई माई, दाई दे। आधा, आधा। नहीं, आधा हम कुल लेबे। दाई माई। नहीं, आज के बाद आया जी। हाँ, नहीं, आओ, दाई, हाँ। वो सही नहीं आओ। चुकावा ना दे हमने। अच्छा, दाम पूरा ले। अरे, पूरा जाते बोरियो में हम अपने। आज के बाद आया जी, हाँ। नहीं, भीख मांगे। माई, तोहार लड़के बच्चा हमने के यहाँ हो जाए। हाँ। कुल नहीं ले। सारे। बाबू, मतलब, काठी बाड़ी में। भगवान तोहका बड़ा हाँ, बड़ा हो जाए। हाँ, हाँ।